हेलो, फुलगेना? हाँ, बोलित है। फुलगेना? हाँ, बोलित है। तू तो बहुत जल्दी हाँ बोल दिहू, लेकिन हमरे घर वाले नाहीं मनिहैं। दहिजरू पुतऊ करियऊ करेठऊ, तुम्हें भगवती माई लइके चली जाए, आई सब दखिनहा के लगे। रुको, पहिले मम्मी के राजी कइ तब आओ मम्मी के लगे। करेठऊ, भूतऊ, परेतऊ, तहार वरहन लइके आई थे, तू जौन हमरे लगे रोज रोज फोन कइके हमें परेशान करत हो। अच्छा रखित है, हमरे बड़की अम्मा आई गई। अरे पीछे पड़ी, हरे राम पीछे पड़ी, कलूटी हमारे पीछे पड़ी, कलूटी हमारे पीछे पड़ी। अरे यस मन होए तुहैं भीतरई मैं कूटी, कलूटी हमारे पीछे पड़ी। अरे पीछे पड़ी हो पीछे पड़ी, कलूटी हमारे पीछे पड़ी। के हुआ रे कलुआ, के तोकरे पीछे परि गए है? अरे बड़की अम्मा, तहार बेटवा गौवा भरे में सुन्नर है ना, तो कचुआए ही सब है। अच्छा पहिले ई बताओ, 10 रुपया लिहे रहे हमरे कामे खाती हमसे, तो कमवा हमार भय कि नाई भय, ई बताओ हमें। कौन कमवा बड़की अम्मा? अरे उहै जौन तोहार बड़के बप्पा सरसोईया चोराई के बेचे रहे। हो, अच्छा, उ, अच्छा, अच्छा, उ तो पता लगाई लिहे बड़की अम्मा। का पता लगाई लिहे? अच्छा बड़की अम्मा, ई बताओ, बड़के बप्पा के तबीयत खराब होइ जाए और तोहरे लगे पैसा ना रहे, तो बड़के बप्पा कैसे छोड़ देबो? हाय रे मोरी मैया, दहिजरा पुतवा, ऐसा ना कहू रे, खेत बेच डारब, घर दुआर हम कुल बेच डारब। तब बड़की अम्मा, अगर बड़के बप्पा सरसों बेच दीन तो तू काहे इतना गांठ बनाई हो? नाई, हमरे ई गुस्सा लागत है कि चोरी कइके काहे बेचिन। तब बड़की अम्मा बताओ, तू बीमार होइ गए रहू, बड़के बप्पा के लगे पैसा नाई रहा, सोनू लाला यहाँ से उधार दवाई ले आए रहे, तो अब नरेगो पैसा नाई आए रहा, तब बताओ का करें? तब अपन सरसों बेच के ही अपन के पैसा पटाई दीन। तब इहे गुस्सा लागत है, बताए दिए होते, एक दाई पूछ लिए होते हमसे। अब बड़की अम्मा तू ही बताओ, बतौते तुमसे तो तोहरे दुनिया टेंशन होत कि पैसा नाई है दवाई करावे के, फिर तू और बीमार होइ जातू। तब बड़के बप्पा सोचिन कि लाओ बेच दी ताकि तुम्हें टेंशन हो ना हुए और कर्जो पट जाए। हाय रे मोरी मैया, हाय रे दादा। का रे कलुआ, तुहर बड़के बप्पा हमें एतना मोहात है, दादा रे दादा। हम तो जानी है बेच बाच के कहूँ यार वार उड़ावत है। अरे बड़की अम्मा, जानिउ नाई, तुहैं एतना मोहात है, एतना मोहात है ना कि बजारी में जो चला जात है तो कुल मेहररुअन के मुँह देखत रहत है। का रे दहिजरा के पुतवा, ई बताओ, जब मोहात हम्मे है तब दूसरे के मुँह का करे देखत है? अरे बड़की अम्मा, फिर तू नाई समझ पायू। वही देखे जात है कि हमरे मेहररुआ इतना सुन्नर औरो केउ है कि नाई है। और जब नाई पौते तब वो फूल के कुप्पा होत है कि हमरे इतना मेहरारू के इतना सुन्नर केउ हइये नाई है। अरे कलुआ, दूसरे मेहरारू के देखे तो हमें बड़ा रिस लागे, लेकिन अब देखे, अब तो बाजार बाजार घूम घूम देखे, हमें कोनो दिक्कत परेशानी नाई है। अच्छा हे बड़की अम्मा, ऐसा है ना कि बड़के बप्पा तक की बात न जाए और न वो जान पावे, ठीक है? नाई तो यह कहिए कि देखो सार कलुआ के बताई दीस, वनहु के दुख होई जियरा महिया। ठीक है बड़की अम्मा, तो बड़के बप्पा के ना बताओ, ताकि हमरो ऐसे खर्चा पानी चला करे। ठीक है कल्लू, ठीक है, हम ना बताइब कि चोराए रहे हुए, उन्हें काहे हम तकलीफ देब ददई। ठीक है बड़की अम्मा, अच्छा अब हम चलित बाटे, बर्फ वरफ तनी देखी खाए वाए आई, तब वही लगे आई। अरे पपटाहे काका, का हाल चाल है हो? नेता भइया, अबहीं तक तो ठीक ठाक रहा। अब सुनेन है का इनका पात्र व अपात्र राशन कार्ड के छटनी होत बाय। जे लइ लीस राशन वासन, पैसा वैसा लिए जान वसूली हो गया है, बड़ा नरक है। अरे तो भाई, जे फर्जी किहे है, आखिर मा गलत तरीके से लाभ उठायो है, तो ओकर तो रिकवरी होबे करी। और कहो नेता भइया, जौन तोहरे सब कुल पैसवा खाइ लिहे, तो ओकर कौन रिकवरी होई? एक्को ठेका बताइ दे, जौन हम कमीशन नाहीं खाते हो ठेकेदार से, उ कहाँ से जाई, कहाँ से रिकवरी हुआ बताओ? आय? तोहरे सबका कमीशन दे के चक्कर मा क्वालिटी खराब होइ जात है हर चीज का। अरे नेहरू भइया, देखो, अब सबका साथ तो सबका विकास होए के चाही ना। अरे रात रात भर मच्छर काटत है, रात भर पूरी बिजली गायब रहत ही। हाँ, गर्मी लागत है, गर्मी में मरित है। यह कहो अच्छे दिन आएंगे। निरहू भइया, अच्छे दिन के बात भई रही, अच्छे रात के बात थोड़े भई रही। बड़के बप्पा। देखो निरहू भैया, गुस्साओ ना, थोड़ा गर्मी है, गाँव वाँव में थोड़ा ठीक है, लाइट कम जाए पाए रही है, लेकिन जल्दी दूर होइ जाई सब समस्या। काव ठीक होइ जाई? बार बार लाइट जाती, बार बार लाइट जाती। देखो निरहू भैया, सोच बदलो, देश बदलेगा। तुहार सोच निगेटिव है भाई। तू कहत हो बार बार जात ही, तू इहो तो कह सकत हो कि बार बार आवत ही। अब सोचो, लाइट आवत ही तो बच्चे कितना खुश होत हैं, घर भरे में कितना खुशी होत ही, लाइट आइ गए, लाइट आइ गए, बिजली आइ गए, बिजली आइ गए। तो बार बार अगर खुशी तुम्हें मिलत ही तो आपत्ति का है? बप्पा, 10 ठो रुपया दे दियो। चुप सारे, ई कौन तरीका हुआ मांगे के रे? गुस्सा के मांगबे त हमसे पैसा? ठीक है, तब जाई तो बड़की अम्मी से मांग लियब, बताई दियब कुल। अरे नाहीं रे कलुआ, अबे सारे तोसे मजाको नाहीं कइ सकित है। हाँ, तब लाओ 10 रुपया दियो। अरे भैया, जितना सरसों बेच के पाए नहीं, उतना सार लागत है ऐसे वसूल लियो का छुपवावे के चक्कर में घरहू चला जाई। चल घरे चला जाए, चल चल, तोका दीत है पैसा, हाँ, लेकिन मुँह ना खोले। अरे का हो निरहू भैया, कुछ तू झोल झाल किया हो का, का हुई? अरे नाही हो नेता भैया, कुछ नहीं, घर का लड़का हुए, मुँह लगा है, तो जब खाए के मन हुआ था का फुल्की कुल्फी का निकाल कुल तो आज मांग लिया था, दे दी थे।